भौजी का राम राम पंचौ। ढेर दिन होइगा पतरकौ से मिले, जात हई वही परतिया में गोबर पाथब, और की जान वही पतरकौ से भेंट मुलाकात होइ जाए। राम जाने पंचौ, जबले दुई चार गाल बतियाए नाय लीत, तबले हमार जीव लागत नाय, इहे जान लियो। चला पंचौ, चला जाए परतियवा में, वहीं हम गोबर पाथी और वहीं पतरकौ से भेंट मुलाकात करी। गोड़ धरी पड़ाइन जिज्जी। जिया, नीके रहा हो हमार पतरकौ बहिनी। बतावा बहिनी, और अपने जियरा क हाल चाल? अरे मोर जिज्जी, सब नीकई बा हो। अरे हमार जिज्जी, आपन सुनावा, ठीक ठाक बाटिउ? सब ठीकई बा हो बहिनी। इहे एन्हन बिचवा बुखारे से एतना हम परेशान होइ गए रहे बहिनी कि तुमसे हम काव बताई। अरे या हमारी जिज्जी, तब्बे तो देखाती नाई रहिउ। अरे ऐ हमारी जिज्जी, अब कैसे बुखार धइ लिहिस तोहरे? मने मौसमवा नाई चलत बा यस कौनो बुखरैहा के। हे मोरी बहिनी, इहे कोरोनवा के टिकवा जवन चला बा हो, ई कोरोना एकई नास निर्बस होई जाए, दहिजरा क नाती, ना जानी कहाँ से आई गवा। राम जाने बहिनी, जब हम जानती होइत कि यस सांसती होए, तो हम लगवाइत ना, चाहे जवन होई जात। अरे या मोर जिज्जी, जिनी डेराव जिज्जी, जान लियो कि बुखार धरिस तो बढ़िया बा, नीक बा। अरे या मोर जिज्जी, जाओ जिज्जी, तू झूठै डेराती हऊ। अरे उ कोरोनवा वैक्सीनिया तो हमहू लगवाए है। अहे मोर जिज्जी, हमहू बहुत डेरानी रहे, लेकिन मोर जिज्जी, जब लगवायो सुइया, तो हम कहेन, हे देखा दादा, एतना सब झूठै डरुआए हैं, न पिराए न कुछु। अरे दयु लागे, झूठही सब डरुआए हैं। अरे या मोर पतरकौ बहिनी, तुहू लगवाए लिहिउ? और नाही तो, हे मोर जिज्जी, टिकवौ लगवायो, और हमारी जिज्जी, वही चौराहवा पे आई के दुई पत्ता चटवौ खायन। वनही गब्बर भैया के ठेलवा पे खाए रही होबू। जा मोर बहिनी, बहुत नीक चाट बनावत है। देखा, देखा, हमरे मुँह में पानी आइगा। अरे या मोर जिज्जी, हमही तुही नाय, जेकरे जेकरे सुइया लागत बा, उहै यही कोरोनवा दहिजरवा के जाती खटिया लागी गा बा। अरे या हमारी बहिनी, जिनी कहा, अरे आग लागे चीन वालन के जीभी में। उनके जीभी जरि जाए, नास पिटौने, अपना तो सांप गोजर भूज भूज खाबै किहिन। उनका हैया माई पकड़ी लइ जाए और पूरी दुनिया में कोरोनवा दहिजरा के नाती का फैलाई दिहिन कि जाओ पूरे देश में घूमो और घूम घूम के सबका मारो खाओ। जिन कहौ मोर जिज्जी, और हे जिज्जी, मिल जाते जो एक्कौ जने, त मार मार के उनके दहिजरा के पूतन के दुनिया पचहड़ निकारि लीत। हाँ बहिनी, ठीक कहती है, लेकिन दहिजरा के नाती मिलबो न करिहे एक्को। कही तुसे जिज्जी, हम तब जानी हमरे ना धरे बखरवा। मुला हे मोर जिज्जी, दिना भई ठीक ठाक रह्यो, बनायो, खायो, और नीके नीके सोई गयो। अरे मोर जिज्जी, सुबेरवई से ई बुखार, ई बुखार पकड़िस कि ए मोर जिज्जी, 3 दिन हम उठेउ नाय है। जा दादा, अरे हमार पतरकौ, भले बताए दिहु बहिनी, हम तौ जानी बहिनी खाली हमरेन पकड़े बा। जा ए मोर पतरकौ बहिनी, जानिउ, अबहीं हमरे जीव मा जीव भा तिनची। जीव मा जीव काउ भा जिज्जी, जब से ई कोरोनवा दहिजरा आवा है, तब से मारे बा कुल रोजी रोजगार चौपट कई देहे बा। जाउ दादा, भला कहिउ बहिनी। ऐ बहिनी, पिछले लॉकडाउनवा के पहिले के बात बतावत हई, बतावत हई मोरी बहिनी, हमरे पाड़े हियाँ 5 बीघा में सब्जी बैठाए रहे। अरे मोरे जिज्जी, हाँ, जानी थी, वही उतराहा काकी के खेतवा के बगलिया, वहीं बैठाए रहे ना। एक दिन हमहू गए रहे, अउ तब देखे रहे, बहु नीक नीक सब्जी लाग रही जिज्जी। अरे जाओ मोर बहिनी, यस नीक नीक सब्जी तैयार रही कि तुहसे काव बताई, लेकिन जानियो बहिनी, हमरे पाड़े जऊ कहा एक्को सब्जी सुख से बेचे पाए हुए। तुहसे बतावत हई बहिनी, जैसे चौराहा पर सब्जिया लइके जाए, पुलिसवई भगौती काटे, ई दौरा, ई दौरावे, ई दौरा, ई दौरावे उनका, तुहसे हम काव बताई। काव कहती है मोरे जिज्जी, मारे रहे अत्ती कहि दिहे रहे पुलिसवई दहिजरा के नाती। और हे पतरकऊ बहिनी, तुमसे काव बताई हम, झूठ नाय बोलत हई बहिनी, ऐसे हरियर हरियर सब्जिया तूर के लावा जाए और बेचई ना पावे हमार पाड़े। ये मोर बहिनी, काव कही तुमसे, यही जान लिया पतरकऊ बहिनी, करेजवई फाट जात रहा। काव कही बहिनी तुमसे, ऊ नकसान, ऊ नकसान भवा रहा कि आँखिन निकरि जाती रही। अरे हे मोर जिज्जी, जाए दिया हो, जाए दिया, अब जवन होइगा तवन होइगा। नुकसनवा तो जानिउ, जानिउ जिज्जी, नुकसनवा तो सबकई भवा है। आ यही में सबकई रोजी रोजगार चौपट होइ गवा है। केहू ऐसा नाही बा कि केहू सुखे में रहा हुए। लेकिन जानिउ जिज्जी, ये जिज्जी, कुशल यही मनावा कि आपन सबके जियरा बचा है, और जियरा बचा रहे तो जिंदगी बहुत बा कमाए खाए खातिर। हाँ मोर बहिनी, चला जवन भवा तवन भवे कीन, लेकिन बहिनी बहुत देर होइ गए हो हमें तुहें बतियात। आ चली हमरे ननका स्कूल से आए हुए और हमका हेरत हुए। चला पंचो, अब विदा करा हमरे सबका। लेकिन पंचो, जाए से पहिले आप सबका बहुत बहुत धन्यवाद। और आप सब अपने पड़ाइन भौजी के ऊपर ऐसे ही अपन प्यार दुलार बनाए रहें। और फिर मिला जाए एक मजेदार वीडियो के साथ। राम राम, जय श्री कृष्ण।